घमवा इतना तेज होइ गया बा, देहिया चरचरात है। एक तो जेई साहब खंभा ही दिनवा भर गड़वावत हैं, और मलकिन सुबेरवा से भेजे हैं, बिना खाए पिए आए हैं। हे बजरंग बली, चली तब से गाना सुन लेई, थकावट दूर हो गया। राजा जी के दिलवा टूट जाए। गोरिया चांद के अंजोरिया नियन गोर बाड़ू हो, तोहर जोड़ केहू नइखे बेजोड़ बाड़ू हो। गोरिया चांद के अंजोरिया नियन गोर बाड़ू हो, जोड़ केहू नइखे बेजोड़ बाड़ू हो। गोरिया चांद के अंजोरिया नियन गोर बाड़ू हो, तोहर जोड़ केहू नइखे बेजोड़ बाड़ू हो। गुलाब के जैसे खिलल बाड़ू हो, दिलवा करत बाड़ प्रपोज कइ दी हो, दिलवा करत बाड़ प्रपोज कइ दी हो। ई कौन रहा हो? दिनवा में ही आई गवा बा। अब हम संतोष पागल नहीं। चलिए माल मटेरियल ले ली। के आया? एक तो मालकिन हमार परेशान करे, ऊपर से बोनस में सड़गनिया परेशान करता। हेलो। हाँ, नमस्ते, नमस्ते। ई रिचार्ज? अरे अबे कलई करा है ना तहार रिचार्ज? अरे जियरा लेबू का हमार? हैं? 600 रुपया का रिचार्ज हम करवाई? 20,000 हमार सैलरी बा, उमन हम का का करब? आपन खर्चा चलाउब कि त पूरा शादी का कइ लिहा, रखा, रखा, रखा। शादी का कइ लिहा, हम बर्बाद हो जाब। इनके दीदी खर्चा संभालता ही नहीं, नहीं हो खर्चा संभाली। तैं कौने नक्षत्र में हम कइ लिहा। रख। सही तैं गेहुआ में बथुआ खोद ले। अभी जिंदा हो। गोरिया चांद के अंजोरिया नियन गोर बाड़ू हो, तोहरा जैसे नइखे कोई बेजोड़ बाड़ू हो। गुलाब के जैसे खिलल बाड़ू हो, मन त करत बाड़ प्रपोज कइ दी। गेहुआ त भराइयो अबे, मन त जा तोड़े बथुआ त पूरा चहला होइ जाए। अबे क्या, आज ही धोआए हैं हम। सरसोईया में तब चली देखी, वहीं सरसोईया तोड़े के पड़े। चली बथुआ त ले आए एक बा, काहे कि मलकिन से नाहीं डेराए, लेकिन ओकर बहिनिया जौन चाचड़िन बा, ओसे डर लगत ह। चली बथुआ उपार लेने, सड़ुनिया हमही के उपार दे। तो कुछ बा ना यार। इतने में दुइ दिना तो हो ही जाए, ऊ खाई ले, सब खा ले। चली, थैली लियाए नाहीं। शादी एक ऐसी चीज है, जो खाए वो पछताए, जो ना खाए वो भी पछताए। जिसे विश्वास ना हो, मुझे देख ले। जैसे हमें मिला है, एक जने तो मिलबो करे न, ऊपर से एक जने के और लेके आए बैठा है। का होता भाई, पूरा खेती मुरझाई जाता टे। किसान का कहीं, का कहीं देशवासी, पिराई जाता पूरा धान, बेकार हुई जाता इते। ऐसे तो कुछ केहू के यहाँ खाना ही न बने। आंदोलन शुरू करे के पड़े। चल, किसान आंदोलन लगावत है। गाँव के मेहररुअन आवत हिन घास काटे, काटत का हमार धनवो काट ले जही, पानी सर से ऊपर चढ़ गवा बाटे। हमहू जाते आंदोलन करब भाई, और बिना आंदोलन में कुछ रखा नाहीं बाटे, नाश हुई गवा पानी। का हो कृष्ण गोपाल, जय श्री राम। जय श्री राम यार, का भैया? कैसा बड़ा उदास बैठा है? देखत है खेतिया नाश के, गाँव मेहररुअन आवत हिन घास काटे, धनवो काट ले जाई, का करी, बड़ा उदास है। देखत है यार, देखत धनवा पियराई जाता। इतना गेहूं है यार। अरे कृष्ण गोपाल, इतना टेंशन मत लेवा करे यार। तू गेहूं के धान बताई देता था, इतना काहे टेंशनवा लेत है? का बताई यार, नुकसान होता थे बहुत। का भा? आओ बताओ का भा? वही नुकसान है तो भा। तब कहाँ जाबे? कहाँ जाब? जाते आंदोलन करब। किसा का आंदोलन? सरकार न पैसा बढ़ावत न कुछ करता टे, किसान भूखा मरे। अरे त आंदोलन कैसे करबा? 50 ग्राम चिप्स का पैकेट बनाता, 20 रुपया में बेचाता टे, ओकरे बदे केउ नाहीं कहता। आ 1 किलो टमाटर के केचप बनाता टे, 100 रुपया में बेचाता, केउ नाहीं कहता। कहाँ किसान 2 रुपया कीमत बढ़ाएन, देश भर में हल्ला मच जाता, बताओ तो किसान कैसे जी? लेकिन कहा थन कि हम किसानों का घर भर दिया है पैसे का। कहाँ किसान घर बनत है? वहाँ टंकी बनत आटे, कम से कम वहीं से पानी खोले, किसान के भराई तो होई। माना किसान भरिही तो कुछ पैसो देही किसान। किसान कबो केहू के हक नाई खाए हैं आज तक, जौन खाई। लेकिन पेपर में तो रहा यार, कहत रहन कि हमने किसानों को दो गुना आय कर दिया है। कहाँ आय करे हैं, देखत है। अब एमन बताओ, अब कि हम बेची कि एमन खाई? अच्छा, और बतावा, तहार लड़कवा गा रहा पेपर दे सरकारी, का हुआ? अब हऊ अउबे नाहीं करा, अब हऊ का फोनो नाहीं आई। हैं? जौन अगला पेपर दिए रहा, का हुआ ओमन? पेपर लीक होइ गया रहा, पता रहा कि नाहीं? पेपर लीक होइ गया रहा? नकल होइ गया रहा मजे के भाई, ओकर कैंसिल हो गया पेपर हो। अरे। वह दोबारा इहे देवे गया रहा। और जौन 3 साल पहले दिए रहा वो? प्रश्न से पहले उत्तर मिल गया। प्रश्न उत्तर पहले मिल गया? ऐसा हमरे सब टाइम होता ही नहीं, पुराने जमाने में तो मजा आई जात पास। पहले तो खींच के लग जात रहन, का करे के जात रहा, केउ नहीं जात रहा। एक जने खेया बैठावत, एक जने खेते घुमा पार। यही कुल छोड़ा, हम जाते ही आंदोलन करे, हमार खेत मुरझाई जाता, धान पियराई जाता, का बताई, देखत है मुरझाई जाता टे, हम जाते आंदोलन। ई बताओ, कई बोरिया यूरिया डाले रहा? ज्यादा ना यार, चार ही। चार बोरिया? कैसन हक्का बक्का हुई? एक बोरिया तोके डाले चाहे, तू चार बोरिया डाले है, ज्यादा उपज के नाते। ई बतावा, तू यूरिया डालता है, रसायन प्रयोग करता है? जितना खेत देखत है, कुलिन बनाए है चार चार बोरिया। जैविक खाद मत डाला कर, प्राकृतिक खाद डाला कर। गोबरवा? हाँ। कितना गाय गोबर दे? अरे गौशाला से जा, एक एक ले ले। गोबरवा? गैया, गैया ले लेबे तब। खियाए के? बोए के था ना। खियाए के पहले हमें ई बताव। अरे तू खिया। पाले के, रहे कहाँ? आदमी खाए खर्ची बटबई नहीं करा, चले सब गाय खियावे। का थन तब कि एक गाय हालांकि भले अगर हमरे पास खर्ची होत, हम एक गाय का 100 गाय रखती, 100 गाय के सेवा करती। वहाँ गौशाला बना बाटे, ओकर बात ठीक बा, जाबा गौशाला देखबा, गौशाला के हालत बेकार बाटे। हम अपने से नाहीं बोलत हई। हाँ। ई जौन पेपरवा में छपात है, उहे पढ़ के आई थे। पेपरवा में छाप देही, तू करोड़पति है, तोके 1 रुपया ना मिला, तो यानी तू करोड़पति है। कहत हन तब कि एक ही गाय लीजिए गौशाला से, 1800 रुपये महीना लीजिए, पैसा मिलत है। सही में? हाँ। जाते ये भा पूरी गौशाला वही खरीद ले भाई। इहे तो कहत रहा, इहे तो पेपर में लिखा रहा। गौशाला में एक गाय छोड़ाई दिया तो 500 रुपया लेते हैं। एक गाय छोड़वाही रखी ओके। अरे बाप रे बाप। यानी कि लिखा कुछ और बा, अब काम कुछ और होता। सरकार कुल देता टे, अब आदमी जौन खात है ओकर का करा जाए? यही मारे हम आंदोलन फानब। हाँ। हाँ। आंदोलन में पैसो मिले? पैसे बदे हर काम नाय कराई जात भाई, इज्जत लिए करात है, सम्मान, जौन किसान का हक बाटे ओकरे लिए। किसान का हक चाहे किसान के। तब यार हमहू चलब, चला हम दोनों जने आंदोलन करी। चला। लेकिन हमें ई नाय समझ में आवता, तहा मांग का रहे? हम मांग रहे किसान के हक दे। अरे कौन हक दे? उनका पानी की व्यवस्था करे, जौन किसान इतना दूर दूर तक ई नारी में पानी ले जाता टे, 4 घंटा पानी नारी में बस जाए लगे, दूसर किसान काट के ले लेता टे। अरे तो ओकरे किसान से लड़ा ना, तू सीधा सरकार से लड़बे। किसान वही तो नहीं मानत, जाते केस करब। का मांग रहे, आउ का मांग रहे? जौन टंकी बनता, वहाँ से के पाइप कराई, हर किसान के खेते में पानी जाए, चाहे खेते के लगे टंकी बाटे। आउ का मांग रहे? और मांग रहे बिजली बिल माफ करे, और जौन यूरिया, डाई, खाद, बीज कुल मिलत आटे, अगर वो 50 रुपया के मिलत आटे तो ओके 25 रुपया करे। किसान का हक हउवे, तबई किसान अपने घरे में खाए, किसान तबई खेती करे, तबई सरकार के मिले। नहीं, एक किसान खेत झुरात आटे, एक किसान के खेत फलत आटे। हजारन किसान रोज भूखा मरत हैं। लेकिन यार, हमें कनी के बताए एनजीओ, कनी कौन एनजीओ रहे, कहत हन कि ई बतावा, जब हम कुल फ्रीये कइ देही, त घुमाई फिराई जनता से लेही ना, टैक्स के वसूलही। जनता उ देवे के लिए तैयार बाटे, लेकिन ओके पहले फ्री करे। फ्री का हमें ना चाहे भैया, फ्री का बहुत घाटा होता। तो फ्री के के लेत आटे, हम का कहत हई, अगर 50 रुपया बा तो 25 रुपया में दे, ना 25 में देत हन, 30 में दे, लेकिन भाई किसान के जौन हक बा, उ किसान के मिले चाहे, किसान के हक किसान के मिले चाहे। हमार दोस्त यार कहत रहा कि कुल माफ करवाए लेही तो घुमाए फिराए के हमरे सबके ऊपर आए ना, टैक्स लेही। भाई देखा, किसान, सरकार टैक्स ले तो सरकार तो काम करता टे, रोड बनवावत आटे, आवास देता टे, संडास देता टे, वह कुल बनावत आटे ने, गाय गोरू के लिए व्यवस्था करता, कुल करता, इंसानों के रहे के लिए करता टे, राशन देता टे, ई कुल फ्री में तो सरकार दे ने। हाँ। सरकार के पैसा कहाँ से मिले? और जे सरकारी नौकरी बाटे, उहो पैसा चाहे, चपरासियन के चाहे, जितना जने रहन कुल जने चाहे पैसा ना, उ पैसा कहाँ से आए? जब जौने सामाने में टैक्स लगे, बस वही। और ई नाई बा हमसे टैक्स, डायरेक्ट कंपनी से लेवात है, जे एकदम मेन बाटे, ओसे टैक्स लेवात है। अब उहाँ महंगात, महंगात, महंगात आई जात है। 28% जीएसटी शिक्षा पे लगाए हैं। तो का भा लगाए हैं? हैं? सब पढ़ो, सब पढ़ो, कैसे पढ़ी? सरकारी स्कूल दिए हैं ना? अरे दिए हैं, तब आओ कुल कपिया कितबिया। कपिया कितबिया 1200 दिहन का, इतना भिखारी आदमी है, सब ना ले सकत हैं। चले, ई त बात तहा सही बा। चला, बैर खाई आवा जाए यार, का करी? हाँ। खेती छोड़े के पड़े, जाती खेत अरे, ऐसे खेती कैसे छोड़बा भाई? मांग पूरी हुई चाहे किसान के। मंगिया त पूरी हुई ना, तार मांग। काल हमरे बगले के किसान रहा, कहे जाते खेत उठा करे, और ग मंडी में बेचे, सबका 28 रुपया किलो बजड़ी बाटे, उ बजड़ी बोए रहा। और किसान रहा ही मारे ओके 25 रुपया किलो में लेवान। हाँ। ओसे कहन कि हमहू सबके फायदा चाहे। अच्छा बतावा, किसान आधा किलो दे देत हो वैसे, और वह तू रोडे पे जात, अगर 10 ग्राम ज्यादा होत है तो निकाल लेत है। एमा सबसे बड़ी गलती का बा बताई? किसानन का ना है, ई जौन बिचौलिया हन, जौन इकट्ठा ही लई लेही, महंगाई सरकार के मांग पूरी करे चाहे, सरकार खुद बेचे चाहे। एक ही बात बताई, महंगाई कैसे बढ़त है? कैसे बताई? जैसे तू किसान है, ठीक? हाँ। तोसे 2 रुपया, सीजन आवे से पहले तोसे 2 रुपया किलो में लई लेही। अब हम बताई काहे कि सुना पहले, पहले हमार बात समाप्त करे दम। पहले 2 रुपया का तोसे टमाटर लई लेही, मान ला टमाटर होई, कुछ भी होई, ठीक? और ओके इकट्ठे लई के स्टॉक में रख लेही गोदाम में, ठीक बा? अब जब कतौ न मिले लोगन के टमाटर, तो उन धीरे धीरे बेचत हैं 40 रुपया, 60 रुपया। सोचा, 2 रुपया खरीदेन, हाँ, अब बेचत हैं 60 रुपया का, 100 रुपया का। अब उनके हाथ में बस सीधा। तो सबसे बड़ी गलती जो बिचौलिया है ना, इनका सबका सबसे बड़ी, इन्हीं सबके एक बात कही, जौन किसान है ना, उनका मजबूरी बेचाई देते हैं। किसान का मजबूरी देवा। ई तो बात तो सही कहत, हमहू किसान। किसान भाई देखे, अगर ऊख हम बेचे रहे, या कोनो मिल नाहीं न, सब मिल बंद करके बेच दिहे। अब बतावा, ऊख हम कहाँ बेचब? देखा भाई, तो नुकसान भवा ना। अब तो मान ला, यहाँ से हमें जाए के पड़े 200 किलोमीटर दूर, ट्रक से लाद के। अपने जिला में ही जानत है कि ना एको चीनी मिल बा ना, सब बेच बेच के धरना सेठ बंद करवाए दिहे हैं, खाए पी के बेच दिहे हैं। अब हम बेचे है ऊख, बोए है, तब हम यहाँ का तो बटबे ना करा। अब मैं जाए के पड़े 90 किलोमीटर दूर अगले जिला में। हाँ, हम सोचे रहे कि भाड़ा का पैसा बच जाए। अब बतावा, हमें लेके जाए में जितना तू बेचबे ना, उतना लग जाए। ट्रक लोग का कहत हन कि 1 लाख रुपया लगे। सोचा, जितना तू बेचबे ना, उतना ले ले। जितना हम मिले, एक हाथे से मिलता है, एक हाथे से हम दे देते हैं। हमारी स्थिति तो उहई बने यार। सबके उहई बा भाई, हर सबके उहई बा। हर किसान के उहई हर किसान, हर क्षेत्र में भाई। हमार बड़का भैया गवर्नमेंट का तैयारी करत था। देखा भाई, एक पटवारी बात बोली। हम सोचे रहे पटवारी बन जाए, घरे का नाम रोशन हो जाए। यहाँ एक सीट पे चाहे जाई लड़का रहे, वो बात अलग बा, लेकिन निष्पक्ष हो जाए ना यार। पेपर जौन भी हर एक यहाँ पेपर में आवता, पेपर आवे से पहले ही ओकर उत्तर मिल जाता। 10-10 साल हो जाता भर्ती आवे में। और जेकर उम्र कम बा, देखिए, सीमित 18 से 23 साल, 25 साल होता, ठीक। अब तू 10-10 पंचवर्षीय लियावत है भर्ती, ओकर उम्र निकल गया, ओकर तैयारी जौन रहा, ओकर बेकार चला गया। हाँ? जे पढ़ा लिखा नाहीं ना, वो धंधा खोले बा, कमाता वो बढ़िया सा। और जे पढ़ा लिखा बा, भाई, भीख मांगता। देखे, किसान के छोड़ के एक भिखरियो आदमी बहुत ज्यादा कमात है। किसान के छोड़ के का आमदनी, किसान का आमदनी पूरे देश में सबसे कम बाटे। यह समय हर तू जगह जाबा, चाहे किसान हो, चाहे ड्राइवर हो, हैं, चाहे पुलिस दरोगा के तैयारी करे वाला लड़का हो। अब सोचा बेचारे ओदे, यहाँ घरे रहत हैं, तीन टाइम, चार टाइम खाना खात हैं, हैं? अब बहरे जाए के पढ़त हैं, 2-2 दिना पे खाना बनवत हैं, उहे कैसे खाना, कैसे उन्ने रहत हैं, तू समझ। मेहनत। 10-10 फीट पे एक ही रूम लेके पैसा बचावे मारी, अब इतना पैसा के बा ना कि फ्लैट दे दें। सफलता पानी है तो मेहनत करना पड़ेगा। मेहनत अपनी तरह है, लेकिन जो भर्ती है, जिसके वजह से वो गया है, वो तो ठीक से होई चाहे। हम ये कह रहे हैं भाई, जो तैयारी कर रहे हैं उनके लिए भी अलग है, सरकार को खोलना चाहिए। और जौन चीनी मिल बंद भई बा, ओके चालू करवावे के पड़े हमें सबके। तो सही कहत है, आंदोलन करावे के पड़े। रुका, हम किराना क्लब ऐप डाउनलोड करे ही, देखी का मैसेज आई है। देखत है भैया। का हो? गेहूं कीमत जितना रहा, ओसे कम हुई। अब बतावा, का करे किसान भाई, का करे किसान? हाँ? जब चुनाव आवत है, तब सब याद आवत है। जैसे ही चुनाव होए के बाद सब भुलाए जाते हैं। जौन चीनी मिल भाई बंद भई बा, ओके चालू होई कि न होई? भाई देखा, तोके अपने ईखी के चिंता बाटे, हमें सबके अपने गेहूं के चिंता बाटे। अरे भाई, तो हमहू तो किसान में आवत है यार। समय ही ऐसन बा कि हमें सबके नाई समझ में आवता के कौन बा, के कौने जगह बा। हम तो कहत हई ना, किसान आंदोलन करें, किसान खेती करब कुछ महीना के लिए छोड़ दें, जौन खेती करें बेचें ना, अपने घरे में रखें, पूरा देश सुधर जाए। जहाँ इतना जौन 25-24 रुपया किलो बेचाता ना, 150, 200 रुपया किलो है, जे भूखा मरे मरे। किसान एक बार रुक जाए ना भाई, किसान का हर मांग पूरी होई। किसान चाहे पूरे देश के भूखा मार सकत है। बाहर देश वाले खेती करत हैं, अपने देश से ले जाते हैं। बात जानत है ना, अपने देश में 80% लोग किसान ही हैं। तो का बा? 80% लोग हैं। तो हम का कहत है, हम का कहत है? 80% लोग बोवे, अपने घरे में रखे। हम वही बात कहत है। 80% लोग बोवे, अपने घरे में रखे। हमार सबका यही मांग बा कि फ्री में हमें कुछ न चाहे, न फ्री में हमें सबके लाइट बिजली चाहे, हम पैसा देब, लेकिन हमें जैसे सीमित में दें, सीमित पैसा में लें, फ्री का माल। जेकरे घरे पैसा बाटे भैया, उहे टॉप रैंक पे आवत आटे, उहे रिश्वत देत आटे। हाँ, हर नाई कह सकित, कोई कुछ कह सकित है, हर नाई कह सकित। मानत ही हर नाई भाई, लेकिन देखा कुछ न कुछ तो होबे करी। खेती होता चला, धनो पियराई जात है यार एकदम। देखा, घुमाए फिराए के टैक्स हमहीं सबके वसूलिहीं, अगर फ्री में देखा भाई, फ्री में देही। हम कहत है सरकार फ्री में न दे, कुछ पैसा कम कइके दे। हाँ। पानी की सुविधा करावे, बिजली की सुविधा करवावे भाई। किसान हर तरफ से आपन किसान जान लगाई मेहनत करते हैं। मेहनत करे, हाँ। भाई, सरकार के हम सबे देम, सरकार हमें सबके थोड़ी अच्छी कीमत दे धान के। भाई देखा, धान गेहूं कुछ भी हो, कुछ भी बोआए, आलू टमाटर कुछ, देखा भाई, जे किसान रहे वही घरे से आए। हर आदमी किसान ना बन सकते भाई। देखा, किसानी के लिए मेहनत चाहे। जय जवान, जय किसान, जय विज्ञान, जय संविधान। दोस्तों, जैसा कि आपने देखा है, हमारी छोटी सी प्रस्तुति थी। इसमें लोगों को जागरूकता के लिए हम वीडियो बनाए हैं। इसमें किसी व्यक्ति विशेष के बारे में नहीं टिप्पणी किया गया है। अगर कोई गलती हो तो क्षमा कर दीजिए। हम सभी किसान भाइयों से यही मांग है कि हमें सीमित कीमत पर चीजें दें। हमें मुफ्त का एक भी चीज नहीं चाहिए, ना बिजली माफ करें, कुछ भी नहीं चाहिए, ना जल का माफ करें, ना खाद फ्री में दें, हमें कुछ नहीं चाहिए। क्योंकि हम जानते हैं कि हम फ्री का देंगे, लेंगे तो वो हम टैक्स, क्योंकि हम जानते हैं कि अगर हम फ्री का सभी चीजें लेंगे तो टैक्स के हिसाब से हमें देना पड़ेगा, जो हमारे ऊपर बहुत भारी पड़ जाएगा। इसीलिए हम सभी किसान भाइयों से यही, जनता लोगों से यही अनुरोध है सरकार से कि वो मुफ्त का हमें एक चीज भी ना दे। हाँ, पैसा ले और सही चीजें दे।